के पर्दा फाड़ दे। हम पगला जाइए, हम पगला जाइए, तोर बाप पागल है, तोर माई पागल है रे। चड्डी निकाल ले। आज ससुर लोग तो है, चड्डी निकाल के गोदी डाल। ससुर हम पागल हैं। देलू तू हमके फंसा, 100 नंबर बोला के, हुई, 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 हुई। देलू तू हमके। का रे टिलुआ? का रे मिलुआ? का रे टिलुआ? का रे मिलुआ? सारे हम बहिर रही का, हमें ना सुनात? तू रोवत रहे का? नहीं तो। सुनात तो रहा, कौन रोवत है पुई पुई करके? नहीं, हम गाना गावत रहे सारे। बहिर है का तैं? अब का करत है? झूला झूलना झूलत इच्छा सारे, आन्हर है का, तोरे लौकत ना रहा, आवत रहे। चल बे, आज खेले। अरे, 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 अरे भाई, अरे, अरे, बाप रे बाप। रोवत हो रे। अरे, अरे, इधर देखना, रोवत, अरे, अरे, चल, भाई। देखा जाता। अरे भाई, पतोहिया तोर बहुत याद आवत रे, अरे बाप रे बाप। हाँ, तो चली गई अपने घरे, बताओ, घरे जाए के चाही, घरे तो सरवा ओकर शूटिंग में लेके चल गयल पिक्चर बनावे। ये हम अकेला छोड़ के गल गयल, कैसे हम खाना पीना बनाई, बाप रे, ओके यादो ना आवत सरवा। अरे बाप रे पतोहिया, तो बहुत याद आवत ही सरवा, लेके तोके चल गयल, बता, तोर फोटो देख देख हमर रोवाई आवत है, तोने कब ले आइबा रे, अरे मोरी माई। अरे बाप रे, वही जाओ ना, पता न कहिया ले आई। हमार बड़ी याद आवत है, पतोहिया कब ले आइबी रे। अरे बाप रे बाप, फोटोइया देख के सरवा और याद आवत। ए ढक्कन दादा, पाँव लगी। अरे बाप रे बाप, कौन है रे सारे? ससुर कर, कर वही नहीं, मारा ना, पाँव लगी। उधर टेंशन है। पाँव लगी। वह कहा ससुर, ढक्कन दादा पाँव लगी। प्यार से, आराम से ना कह सकता, उधर टेंशन है, बाहर पूरा उड़ गया हमार। पागल होवत है। हाँ ससुर, हमार पतोह जो ना चल गयल, सरवा बेटवा हमारा, हैं, लेके चल गयल, अब का करी? अरे मोरी माई, बहुत है। वीडियो कॉलिंग करा, बात वीडियो कॉलिंग करा। वीडियो कॉलिंग करी, ओकर मोबाइल तो फूट गयल, अब का करी? ओकर पास मोबाइलियो ना हो। तब याद आओ तो पता न कहिया ले आई। अरे बाप रे बाप, तोने का बताई, रात रहिल त जौन हो कि, तू तो बस चिल्ला के त हमारा और टेंशन में बाहर जौन हो कि बुढ़ौती के शरीर और बुढ़ाल जात है टेंशन में। खाली तू सबे डरवावा हमें, मजा लेत रहा खूब ना। का बताई यार, हैं? अरे मोरी माई, हैं? यार पतोहिया हमार चलिए, साथ करे लोग मजा लेता ना बस, जैसे नहीं आई, बस इतना का बताई, बहुत टेंशन बा। ए ढक्कन दादा। का रे? यार बरवा कैसे चल गया? तू तो बहुत जवान है ना, बुढ़ा हो गया। अरे ससुर, बुढ़ौती के शरीर है, ओकर पतोहिया जब से चल गयल, टेंशन सारे कुल बाहर झर गयल। अब देखत है, आँखी से हमरा लौकत ना बचवा, हाँ? तहूँ कौन है, तोके चिंता ना आई, हाँ? देख चश्मा लगा के, अरे बच्ची, देख हमार आँख खराब होइ गई हो, इतना ज्यादा टेंशन पतोहिया जब से छोड़ के चलिए, रोवत रोवत समझ ले हमार आँख खराब हो गई, चश्मा बनवाए, बाहर हमार देखत झर गयल, सरवा जंगल साफ होइ गयल। कैसे हम जियत ही, हमरा करे जाना तो ससुर तो है, का बता, बहुत याद आवत। हम पतोहिया के बहुत याद करती बचवा। अरे सारे तोरे दुख दर्द बांटे आवत तो सारे चिल्लाई कान के पर्दा फाड़े आवला। हम टिल्लुआ आई। टिल्लुआ है? हाँ। अब भाई मिलुआ आई। मिलुआ है? हाँ, नहीं, ई टिल्लुआ, मिलुआ आई। हाँ, तो ऊ देता इतना आराम से बोला तो ससुर, और तू ससुर कनवा के पर्दवा फाड़ा ना, मारत जवन हूँ, ए, एक चीज बताई। का रे? रोवा मत। हाँ। तो एक नइयो पतोहिया ले लेना। ससुर नहीं तो, नहीं पता कहाँ ले जाए सारे। एक के पता हमारे, जानो के करोड़ों में एक रही। हाँ, हमको पता। हाँ? तू कहा था, कहाँ नया पतोह आई रे? का करे, सबका पतोहिया घर खाना बना रहा, और तार वीडियो पतोहिया बनावला ना तबे। तो वीडियो बना ला का, कुछ खराब करा ला का रे? बहुत खराब कराला। तो ज्यादा बोलबे रे, टिलुआ, हाँ? मारब काई ऊंचा ससुर। मिलुआ चलता। अरे, अरे, तूने मीटिंग का करा था रे? हाँ? अरे तो हमार पता चल गया, हमार मूड खराब है, ससुर लोग जाओ ना कि। देखा दादा, तो पतोहिया गइल तो पगलाई गेलो रे। अरे हमारी भाई, हमार पतोहिया कब ले आई रे? भाई, अब ऐसे ज्यादा बात मत कर, अरे जब गोदू उठा मारू दी, वो पगला मारा था हमने के। तूने सारे पनियो ना पिया था, हमार पतो नहीं लिया, का कर बोला है, तुरंत दौड़ पानी दे, भले वीडियो बनावे, आज जौन दुनिया देखा तो अच्छे से आओ, हाँ? अब वह सरवा गलत पिक्चर बनावा, हाँ? हमने लड़का आई कि लड़की आई हो? हाँ? हमने लड़का कि लड़की आई? देखा वो सही बनाया ले। देखा साहब, तो लड़का लगा था रे। लड़का नहीं ले। हाँ? हम सोचे लड़की रे। लड़की आई? हाँ रे। लड़की आई ना, तू लोग के चप्पल से मारी। चप्पल से बाबा, है गोजिया देखा था ससुर, तनी लमके, मारे में हड्डियाँ टूट के जो निकल जाई। मल्लू बाबा, ई तो बहुत सही पगला गेलो यार। सही पगला गेलो। तब ज्यादा बोलबे सारे, चिल्लाई कब से कान के पर्दा फाड़ रहे। हम पगला गए, हम पगला गए, तोर बाप पागल है, तोर माई पागल सारे। ससुर लोग, आज तो दिल निकाल ले। आज ससुर लोग तो चड्डी निकाल के गोदी डाला, तो हम पागल हैं। भाई जा, जा ससुर लोग, बड़ी मार मारब। अरे सारे मजा लेता ना मार, हैं? ई सारे पता न कहाँ कहाँ से आ जालन हो। हैं? इतना पतो हमार चली गई लिया, ऊपर से जौन है सारे हमार मजा इतना सरवा टेंशन में कूदा, आँख खराब होइ गल। हैं? इतना कान के पर्दो सारे फारे आई गन चिल्लाई के। हैं? अरे बाप रे बाप, कुछ कहे लाए ना। अब इन्हें जौन इतना चिल्लाइया सारे, पतो जौन हो कि हमार इतनी बढ़िया रही। अब पता न कहिया लाई भैया। दिल टूट गया। I miss you पतोहिया, I miss you, I miss you, I love you पतोहिया, I love you, I love you। अब का बताई, सही सही पगलाई है कारी। अरे बाप रे बाप।